लागा हमरे। हाँ बड़की जिज्जी, इहे लागत है, जान परत है कि पटाबे नहीं करिहैं भगवान। अरे बड़की जिज्जी, हम तो कहते रहे कि चली घरे भाग चला जा, जब धीरे धीरे बुनिया रहा तब्बे कहत रहे, अब लोग तो हमरे अपने घरे पहुँच गए होइत। हाँ चटकीलियो, अपने तो हाली हाली भाग लेतू, हम वही आधी राही म अटक जाइत। एक तो कनिया गए रहन बैठावे, एकदम संझा ले आयन, भीज उज गए रहन, कपड़ा उपड़ा फींच के ना आए हन बहिनी, अब को झुरान उरान नहीं, अब इहो भीज जात तो हम का पहिनी, तो हमार कपड़ा नहीं झुरान है। तब बैठी रहो बड़की जिज्जी, इंतजार करो, जब पटाई पानी तब चला जाई घरे। ओ बापा रे, जाए बहिनी, तो गजब आफत आई गया। हाँ बहिनी, तो आफत आई कि तो दया बरसते ना कि तो बारिश के वजह से जीव कच्चा आई जात है। बड़की जिज्जी, हमें लागत है आज पटाबो नहीं करी। आहि रे मोरे मैया, तब कैसे घरा चला जाई रे ललकी? अब राम जाने बड़की जिज्जी कैसे चला जाई घरा हमरे। बड़की जिज्जी, अब किंचे किंचे पटा दी तो भाग चला जाई घरा हाली हाली। कपड़वा तो भीज गया है बहिनी, अब घरा जा तो का पहिराबे? तीन चार पेटीकोट है हमरे, लेकिन कुल भीजा है बहिनी, कुल भीजा, का पहिरा बब्बा? साड़ी साया ब्लाउज कुल भीज गया हमार। अरे ये कलुआ, कल्लू भैया, कहाँ हो? कलुआ रे, यह देखो, दखिनाही निकरी छाता उता लेके। हमरे जान कलुआ खेरत ही, तबे कल्लू कल्लू चिल्लात ही। मिले जइहे आज हैजा काटू, तो आज इनके हाथ गोड़ में तूरी देब। जब हाथ गोड़ टूट जाए, तो भले घरे बैठी नहीं है शांति से। देखा तू बहिनी लोग, सबके लड़के बच्चे अपने अपने घरे हैं, लेकिन इन हैजा काटू पता नहीं कहाँ बहत बिलात हैं। राम दे बताए तो बहिनी, हमरे रोवइयो लागत है, गुस्सो लागत है। ई करेटवा पता नहीं कहाँ चली गइल कलुटवा। अरे माई, अब कहाँ ये रे अपने भैया का, अपने कलुआ के? का भा दखिनाही, का भा, काहे रोवत हियो? अरे बड़की जिज्जी, तू यहीं बैठी हो? हाँ बहिनी, हमहू बैठी हन। यह देखो, चटकीलो बैठी हन, ललको बैठी हन। गए रहन बहिनी हमरे खेते, बस आवत रहन, पानी बरसे लगा, बस यहीं बैठ गवा। का करा दे दखिनाही बहिनी, भीजे के मारे हमरे यहीं बैठ गए। कलुआ खेलत हो तब? अरे दखिनाही, तनी कलुआ हमरे घर जाए खेल लिए हो, तो दिन हमरे घर खेलत उलत हुए। हाँ, वही कहूँ गौवा में खेलत हुई कौनो लड़कन के साथ है। अरे ना ललका जिज्जी, गौवा में केहू घरे नाई बा, हम सबके घरे हेरी आनी, हेरत हेरत थक गए। तब कहन चली बगियो में देखी, का पता बगियो में कहूँ घूमत हुए हैजा कटवा। तब कहाँ गए कलुआ? हाँ दखिनहा बहिनी, ऐसे भी अमवा भी ने हरदम लड़के बगियो में घूमत रहत हैं। तो जाए के देख ले दखिनहा कितने बगियो में हुए। अरे बड़की जिज्जी, पूरा बगियो छान मारन, लेकिन बगियो में कहूँ ना आई है, ना मिलत हमार कलुआ। आहि रे मोरे मैया, तब कहाँ चला गए कलुआ? अरे बड़की जिज्जी, अरे हमार कलुआ कहाँ चली गए? अरे हमार कलुआ बेटउआ कहाँ चली गए भैया? ए दखिनाही, हे रो ना, रो ना, ऐसे ये नदी उदी में पानी उनी है ये नहीं है, तो डराए उराए कोनो बात नहीं है। ठीक हो, हम खेलत हुई कलुआ। बड़की जिज्जी, गड़हियो उड़हियो तो झुराई गया है, कोनो गड़हियो में पानी उनी नहीं है। कुल मिलाए दखिनहा बहिनी, कलुआ कहूँ लुकाने हुई। अब्बे आई घर जब पनिया पटाई तब। अरे बड़की जिज्जी, हम का बताई, हमार जियरे नहीं मानत बा। अरे दखिनहा बहिनी, झूठो के टेंशन ना लियो, कलुआ कुछ नहीं हुई। आओ बैठो हमन के लगा 2 मिनट, अब जब पनिया पटाई तब चला जाई। अरे बड़की जिज्जी, का कजरी उजरी गई तू, तब दखिनहा को मनाया आना हुआ। हाँ बड़की जिज्जी, इतना बढ़िया मौसम बा, झिमझिम झिमझिम पानी बरसत है, का तू कजरी उजरी सुनाऊ तू, तो मजा आ जा। मैं मुनरी मोरे सैया जी नगिनवा, बड़ा निक लागे सजनवा ना। मैं मुनरी मोरे सैया जी नगिनवा, बड़ा निक लागे सजनवा ना। जेठ मास मोह गरमी लागे, जेठ मास मोह गरमी लागे, टप टप चुए मोर पसीनवा, बड़ा निक लागे सजनवा ना। टप टप चुए मोर पसीनवा, बड़ा निक लागे सजनवा ना। मैं मुनरी मोरे सैया जी नगिनवा, बड़ा निक लागे सजनवा ना। मैं मुनरी मोरे सैया जी नगिनवा, बड़ा निक लागे सजनवा ना। लियो बड़की जिज्जी, देखो पानी उनी बंद होइ गया। चलो बहिनी, कम से कम पनिया बंद होइ गया, चलो भाग चला जा हाली हाली घरे। अब हम का बताई अपने कलुआ के हम कहाँ हेरी। आहि रे मोरे माई, पूरा गाँव, पूरा बगिया हमें नहीं हेरे नारन। और यह हैजा कटउआ है, यहाँ बैठा है पेड़वा पे। लियो दखिनाही बहिनी, अभी यह जीव में जीव बैठा है, तू तो डरवाई दिए रहे कि कलुआ कहाँ गए, कलुआ कहाँ गए। लियो मिल गया कलुआ। उतरी आओ हैजा कटउ, नहीं तो अब्बा मारो सोझे हो जाबो कलुटउ, उतरी आओ तू मनई गतिन। देखा तू बड़की जिज्जी, इतना कस के पानी बरसत है, जाए हैजा कटउ वहाँ पुनिया बैठा है। उतरी आओ दहिजरू के पूते, ना तू आज काट झारब करे ठाऊ कलुटउ। लूटा, उधरी आओ तू। देखी ना बहिनी, अभी तक नाई मिलत रहा तो झंखत रही, रोवत रही, अब गरियावत मिल गया तब। अरे बड़की जिज्जी, महतारी के जीव ऐसे होबे करत है।